चल सारे जल्दी जल्दी गेहूँ काट। सारे नहीं तो बानर। बात है, चल गेहूँ काट तो आन तान बुझावत है। चल रे नटवर, चल सारे, चल गेहूँ काट। भले सरक, भले मार खा। जल्दी जल्दी चल गेहूँ काट। ओको ना कहबा। कहाँ गए मंगरुआ, कहाँ गए? चल सारे गेहूँ काट, चल ही बैठ। और अच्छा गेहूँ काट, भे, उ सार तब वो काम बतावत है। चल जल्दी जल्दी काट। अरे सारे जहाँ हम काटब वहीं काट। कहाँ काटत है रे? ओकरे लगे कटबे वहीं काट। करे सारे कटते कान का लखत है रे, खड़ा होइके। हाय। काट सारे जल्दी जल्दी काट। बाबू है बहुत आराम आराम काटत है। अब तू खड़ा है तो कटतो बाटे कम से कम। चल सारे काट लगते से। हम तोरी ना काटब। गेहूँ काटब न करब मेहरबानी राजा बसिया। देख हम कितना जल्दी जल्दी काटे हैं। उन्ने सारे पिछड़े जाबे जहाँ। हाँ, हम तोरे आले मिलाए हैं। मिलाया, कब मिलाया हुआ है? भोसरो के बेटा हो। बहुत थक गई सरवा को, बहुत गेहूँ काटे। अब चली पानी वानी पी ली तब काटी। बहुत। अरे हे कक्का हे, अरे राम राम कक्का। हाँ, राम राम। कहाँ जात हो भैया? अरे कक्का जात रहे पानी पिए, बहुत काटे गेहूँ, जानता थक गए। अच्छा तब जा पी का बा? अरे रुका। अरे सरवा, इन्ने बहलन कहाँ लिया का है कक्का? अरे सारे कटिए ले खइए का? ए बाप, एनहु कटवा ले। ए यार, एक पहाटा हमार गेहूं कटवा ले यार। अरे कक्का, का है ना, कटवा ले, लेकिन जाना था, पियास लाग बा, पानी पी के मन। अच्छा, जा पी का कटवाइबे। ये तहार दोस्त है? अरे राजू के दोस्त दोस्ती करत है, जाओ पी का लग कटवावा। अब तोने सारे कौन दोस्त बना है? चल जो, लिया के भाई लग। कट, कट, काट लग कट। कट, कट, खड़ा कर। काट, काट लग कस, कक्का खबर। तब राम राम कक्का, जात आई तब। हाँ, काट चल, ओटला। चला, और चला। इन्ने बहलन सारे गाड़ी कीच निकलवा दी है। अरे सारे जात आयो कक्का। चला, चला बे, जात आवत आई तब, अपने। तब बहे आवत आई ना। हाँ, तब आवे लग, जा, जा। पानी वानी पी ले तब आइब। हाँ। एन्ने सरन एन्ने सरन दुनू बहला है हमार बेटन। एन्ने सारे कहन के झगड़ा कर दी है लगते थे। कटता काहे न? अरे बाप रे, एकदम थक गए सरवा, कहीं तनी सुताई ले। काट रे, काट, काट, लक, लक, काट। अपनो बैठा, हमने से कटवाई दे। सरऊ के बाप रे, बे, काट लक, काट। देख कितना काट दे, पहुंचे मत। अरे थक गए तब आओ। ना काटब, जा तो हम घरे बैठ जाए। पहुंच गया। ए बाऊ, बाऊ, हम बहुत घाम लागत, घरे जाई। घरे जाबे? सारे जब तक आधा कट न जाए, तब तक ले घरे जाए नहीं है। चल सारे गेहूं काट। चले पेट में चला, हमने भाग चली। चल, चल, चल। कहाँ? बाबू, ए, आई जात है, मैदान करे आवत है। मैदान वैदान नहीं, आज कोल्ला मुत्ती ते खेता पर। और पेट मत रहा। कहाँ जात है रे तन्ने? अब बाबू हमने ना देख पाइए, बैठ जो। इन्ने सारन बहल्ला बेटा, दुई ठन हमरे, इन्ने सारन कहन के गेहूं कटै के रहे, चला जाइए कोल्ला करई। इन्ने सारन कोल्ला लागत बहाना बना के भाग जाते हैं, पता ना अभी ये ना समझे में आवत सरवा। लागत इन्ने बहाना बना के रोजे जात हैं, गेहूं सारन कटते ना है। चली देखी आज कहाँ जात हैं। चला देख जाए तो। जा सारे उन्ने छोड़ा बहावा, चलते काटब खचखचाई के, बहुत घाम लागत बाटे, लक्स काट चली। अब बाबू मजी आए, काहे कि हमें बहुत खटात रहे ना। अरे सरन दूध। हाँ। अरे माई, थक गए रे बाप रे। अरे, कब खरखरात रे? देखी तो। बाबू आवत है तो बस ना भाग। अरे सारे देखा, का करता है रे तुमने दोनों मिले? No, no, no.